बाबू हमार आज आवे कहे रहे मिले खातिर, अभी अइबो नाहीं करे। आज घपचो पापा कहूँ चला गए हैं, आज अइबो नाहीं करे, कहत रहे देर का अइबे, तो आज मिले कहत रहे, अउते होइहैं बाबू जहाँ तक के। आवत होइहैं बाबू हमार, अब्बे आइ जइहैं। पानी वानी भर ली, धई दी, अब बाबू अइहैं, छुट्टियो पाए रहा पानी वानी भरे से। आज बाबू से मिली लेबे अपने हम, घपचो पापा हइयो नाहीं है। आज तो बहुत जम के मिलब हम बाबू से अपने। घपचो पापा ना है, आज दिला खोल के मिलब हम। अब बढ़िया से मिल लेबे, अपन बढ़िया से पानी वानी भर लिहा, पानी वानी भर लेंगे, हाथ वाथ धो ली। और आज तो मजे आइ जाई, अभी देखातो ना है कौनो लंग से कि आए कि ना आए, अउते होइहैं। पानी वानी भर लिहा, हाथ गोड़ धो के। हाँ, बाबू आइ गए हो? हाँ बाबू, आइ गए। No, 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 no. अरे बाबू, खड़ा ना रहो, चुप्पे से भाग आओ, आओ चली घर मा बैठा जाए। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। हाँ। चला जाए। आओ चलो घर मा बैठा जाए। अभी मजा आएगा ना भिड़ू। यहीं बैठो बाबू। हाँ, ठीक। तू तो बहुत बड़गड़ाई मारत रही हो कि हमरे ई है, वो है, ई। आई पुरान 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 मॉडल के कपड़ा दिखावत हो। और घर कुरिया सब गिरा परा है, बहुत बड़गड़ाई मारत रही हो। बाबू, बात ई बताई दियो। हाँ। बॉयफ्रेंड से, यार दोस्त से केउ ताजमहल मा मिले जात है? तो चोरी चुप्पे मिले के तो वैसे अटरम खटरम घर मा देख के तो मिला जाई। हाँ, ठीक, ठीक। तो ये घरा रहा नाहीं जात है, घरा अगवा रहे वाला ही। तो कोई आई वाई तो ना? नहीं, केहू नहीं, घपचो पापा गए हैं, आज बरही है, देर के अइहैं। ठीक है। इन्हें तो हम तुम्हें बुला लें। तो बाबू, और कहा हाल चाल? हाल चाल तो बढ़िया है। आवे में कौनो दिक्कत तो नहीं पड़ा? दिक्कत ना है, बिल्कुल हम लोकेशन सही रहा तो फट से आके पहुँच गए। हाँ। और हाल चाल ठीक रहा? हाल चाल ठीक है, आपन बताओ। हमरो ठीक रहा बाबू। हाँ, ढेर दिन करा नहीं देखा करा, मिला करा। हाँ बाबू, ढेर दिन तो होइ गया रहा। और का करी, हमरे घपचो पापा हम मोबाइलो सथवा लिहा जात हैं। सौकेरे आइ गए, एक ठो बहुत नीक आदमी मिल गया रहा, लिफ्ट दइ दिहे रहा। चली देखी घरा। अरे बाबू, अब तोहे पाए के हमार जियरा बड़ा गदगद है, बहुत खुश हन। अरे तो हमरो बड़ा जियरा बहुत खुश है, बहुत गदगद है। आज जी भर के प्यार मोहब्बत होई। हाँ बाबू, आज तो प्यार खूब करा जाए। हाँ, ठीक है, ठीक है। तो और मैं कुछ होई कि बस यह इतना होई? होई काहे नहीं? होई। ई पल्लवा लवा बंद करे का घरम करत ही यार? ओ घपचुआ गम्मा, घपचुआ गम्मा रे। यार पल्लवा काहे बंद कइ दिहिस? रोज खुला रहत रहा जी, पल्लवा उल्लवा बंद करे ही आपके यदि काहे? मैं बताई, हाँ। ये हमें लागत है ना, हाँ। ये हमरे घपचू पापा का आवाज रहा। फंस गया। हाँ। तब का होई? अब का होई? तब सुनो बताई। हाँ, बोलो। उठो बताई। हम बताई? हाँ। ये, यहीं तो खड़ा हो जाओ। एका शर्टवा निकाल दो हाली से। शर्टवा बैंडेज जल्दी से निकालो, हम आइडिया बताई थे। रुक जाओ, नहाई थे, 5 मिनट रुक जाओ, खोली थे। बाबू जल्दी जल्दी निकालो। मने तू आज तोहार देहिया टूटबे है का? अरे, ये पहले। पल्लवा खोल ले। अरे, ये का कुल का पहले है? अच्छा, रुक जाओ, बंडियो निकालो, बंडियो निकालो, बंडियो, बंडियो निकालो। हम आइडिया बताई थे, बंडियो निकालो हाली से। रुक जाओ। करो, मार डारा के ना दोनों को। मार नहीं डारा। अरे नाहीं सुनत है रे, खोल पल्लवा। रुक जा बाबू, 5 मिनट रुक जा ना, आई था, आई था, कपड़ा बदली था। एक घंटा से हम खड़ा हन ते नहाथिस। और सुनो, तू पुतला तोहे बना के पुतला बने जाना था ना, एकदम पुतला हो मेरा एकदम। हाँ। पैर तो मैं रह रहा। खोल ले पल्लवा, खोल। हाँ बाबू, रुक जाओ, रुक जाओ, आई था, कपड़ा पहनी था। अरे का करत ही यार, घरा में है तो हम एकदम परेशान करे बहाए देती भैया। आज तोहार हम देहिया सोझाई देब, आज बिहान बहुत करारा मुंगरा। ना खोलबे पल्लवा, आई पिछोरवा काहे? आई थे, खोली थे, कपड़ा पहनत रहे हैं बाबू। हाली एक एकदम पुतला बन, एकदम बन, वहाँ, वहाँ। हाँ, ऐसे एकदम पुतला बन के खड़ा रहो। अब आराम से खड़े रहो, हिले डोले ना। पल्लवा ना खोलबे? जे सुनते नहीं, खोलबे कि ना खोलबे? अब ये लाई ली। इनका ही समझी छोटहर मिल जाए, बहुत करारा मुंगरा। आज इनके ऊपर मुंगरा ही बरसी आज। खोल ले पल्लवा। कब से कही थे कि पल्लवा खोल दे, काहे नहीं खोलत हिस तै? कहे रहन कि रुक जाओ, का नाम है, नहाई था। चर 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 कबे नवे से किया है। तू नहात रही? तब का करत रहे? मने 1 घंटा पहले तू लागत है कि मेकअप करे तैयार बैठी हो, तू नहात रही, चूतिया समझे हो। अब्बे तू का यही अब्बे मात मात अब्बे लगाई दे अब्बे। तब जवन करे को तोरे नैहर वाले हमार कइ ले हैं। अरे तू बौड़हा है एकदम। मने ई बताई दे, नहाए धोए ज्यादा जबनिया न चलाओ ना, अब्बे मारे लागब अब्बे। 1 घंटा से खड़ा हन, लिफ्ट कौनो में मांग के चला ना, सौकेरे पहुंच गए ना तो दरवाजे पे होई गए 1 घंटा हम। तो नहायन, कपड़ा पहने, नहायन। अब बाटे पहले यहाँ रहो, यहाँ रहो, पहले यहाँ रहो। और हमें कुछ ठीक ठाक लागत ना है। तू जब से तू हमरे ऊपर शक कहे से करे लागे हो? शक? हम कहाँ शक के बतिया नहीं कहते, शक कहाँ से बात आएगा रे? पहले पल्ला बंद कर, पल्ला बंद कर, बाहर से बयार आवत है, बंद कर पल्ला। ये 1 घंटा से पल्लवे नहीं खोल पाइन ना। तब ना से चिल्ला तो कही तो नहाई थे, नहाई करे लागी अब्बे। सिर्फ ढौकत भर हव, जानत ना हम का तुमसे कही थन, नहात रहन तो जा पहले जा पानी लेके आओ, प्यास लागे, जा, जा लेके आओ पानी। बैठे खटिया पर लाई थे पानी। हाँ, जा लेके आओ। कई बज गया यार? अरे यार, बहुत लेट होइ गई, पल्ला नाई खोली, सही से लेट होइ गया। हाँ? ई के कई बुसट होई, तो हमार होबे ना करे। अच्छा, वही दिन नवा देखात है, लागत है अम्मा खातिर लाई। यार, रात भर सोवन ना है। हाँ? ई कवन चीज मेरा घर में खड़ा है? ई का हुए? ई कवन चीज हुए यार? का हुए? घर में कहाँ से खड़ा है? या, वही दिन का लागी घर में कोई खड़ी है दिन से। ई का हुए यार? ये ना हिलत है, ना डुअलत है, का हुए? हेलो, पानी पियो का, का तू देखत झांकत? पानी धर पहले बाहर। ई बुसट के कहे रे? ई के कहे बुसट हुए? ई नवा है, ना देखात है तुहैं? अच्छा, का हम्मे खातिर लाए है का? हाँ, तुही खातिर लाए हैं। हम जानी थे गपचो कम्मा हमें बहुत प्यार करे, लेकिन ई का हुए खड़ा है? बैठो तो बताई थे। बैठम नहीं, पहले बताओ ई का हुए? तू नहीं जानत हो का हुए? का हुए बताओ? हम पनिया आने के जब से तू देखे ना आए रहा। वो तब से तोका देखी थी, का खड़िया है हिस्सा ठैना? हमार भैया बड़के रहत हैं सऊदिया, तो उन्हें हमें तो पुतला बहुत पसंद है, तो उन्हीं से फोन करके हम मंगाए हैं सऊदिया से पुतला, तो ई हुए पुतला। अब्बे मारत एक झापड़ ते कब्बो हमसे नाई कहिस कि हमें पुतला बहुत पसंद है। ई बताओ, यही मिलत है? तै हमसे बताइस कि हमें गोभी की सब्जी पसंद है, आलू की सब्जी पसंद है, ई कुल पसंद बताई, तू पुतला नहीं बताई कि हमें बहुत तब जब जानी था कि यह एरिया में नाई मिली पुतला, तब तुमसे का बताई कि पसंद है? अच्छा, ई सब उतला पुतला घर में काम ना, एक तुरंत लेके जा बाहर, वो उधर कबाड़ में। अरे, हम जाए ना देबे, हम बहुत प्यार से अपने भैया से मंगाए हैं। वो प्यार ना मोहब्बत का रास्ता में से ये का लेके जाओ उधर, कहूँ खड़िया जा। ये में बड़ा गुड़ है। कौन कभी गुड़ देखे ना होगा कुछ चालू कई के? का मा के चालू होते का, ई पुतला कहाँ चालू हुई रे? होई चालू। का लेके जाना और ये का, वो है कबाड़ में बाहर का, एके नहीं काम है घर में। अरे घपचुआ पापा, ई पुतला हुआ का चालू करो तभी नाचत है। नाचत है? हाँ। तो के नाच देखे खातिर मंगवाइसी? नाच देखो, ओकर कुल मेर बटन लाग है। कहाँ, कहाँ बटनिया है? या देखो, चालू करो, या तो चालू करो, देखो बटन लाग है। अच्छा, हमें चालू करके पहले दिखाओ। Oh, no, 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 no. हाँ रे घपचुआ, तो अम्मा चालू है गवा। हाँ, एक नाते हम मंगाए अपने भैया से सऊदिया से। तो बहुत नीक है। देखे गो पोकना ओकना ना बता देने, रतियम चोराई ले जाइए। तो तू ना बताई दियो, हम ही ना अब घर में बंद कर, बंद कर, ये नहीं तो चार्जिंग खत्म हो जाइए। बंद कर दे, सब बंद कर, बंद कर तो। देखियो। पूरा ही बंद हो गवा। अच्छा, और एमा का है, का फंक्शन दिया है, बताओ तो हमें। देखो, ई बटन हुआ चालू करे वाला। ई? हाँ। डर लागत है हमरे। अच्छा। अरे घपचिया पापा, एक दाई ट्राई अपनो करो। अच्छा, रुक जा, हम करी थे। डर लागत है रे। चालू करो, कुछ नहीं हुए। अब पूरा ही चालू होई गया। देखियो। बंद करे वाला ही हुए? हाँ। पूरे बंद होई गया। और फंक्शन में बताओ, और। अब ई हुआ थोड़ा तेज करे वाला। अच्छा, ई? हाँ। तो तेज कर तनिक सा। No, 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 no. बहुत नीक पुतला है। हाँ। अच्छा ठीक है ना, अब बंद करे का, बंद कर, बंद करी का। बंद कैसे होए? हम्मे नाहीं पता है कैसे बंद होए। तई नाहीं जानती, हम्मे लागत है ना नियन। देखियो। और कौनो फंक्शन में है? हाँ। अच्छा ठीक है। अका तो यार पुतला तो बहुत बढ़िया है, लेकिन ये काम करत है ना, हाँ। ये मा हम्मे कुछ औरो गड़बड़ लागत है। ये फंक्शन में तेहू नाहीं जानत है, सो का हम जान के यूट्यूब पर देखेन ना। हाँ? हम तुहें बताई, ई बताई, सुनो बताई, हम तुहका कुल बताई दी, हाँ। बस हम काम करे लागी, बस तू खराब कइ दे चालू तेज कम कइ के। अच्छा ठीक है, तो पुतला ठीक तो है। हाँ। टूटी टाटी तो ना, छूट तो? ज्यादा ओमे घोचे घाचे ना, नहीं अगर टूटी गए तो फिर मिली नाहीं। अच्छा। हाँ। चोक पापा। हाँ, का भवा? हम पनिया धइ दिया हन। हाँ, हाँ, जा। तौलिक हम जाई मिठाइया ले। हाँ, जा। पुतला तो एके भैया लाए हैं बहुत नेक, लेकिन लाओ देखी तो हमहू ट्राई करी। रुको तो दबाई बटनिया। अरे वाह, ई तो यार हथवा ऐसे लटक के उठ गया। अच्छा रुक जाओ, रुक जाओ। हाँ, दोनों बटनिया अभी नीचे कौन मेर हो भैया? निचवा वाला बटनिया निचवा होई। हम्मे तो लागत है कि निचवा करे वाला बटनिया नीचे, फंक्शनवा बदल तो नाइगा, रुक जाओ, एका दबा के देखी। हाँ, ई तो नीचे होई गवा। यहो तो। हाँ, नीचे होई गवा। मेन बटनिया पहले दबा के देख ली एकदम। अरे बाप, ये माँ, ये कौन मेर पुतला है यार? अरे रुक, कहीं ना है यार, कौन मेर पुतला है? अरे घपचो पापा, ये का कइ दिहो? अरे बंद कर, बंद कर, बंद कर। जा घपचो पापा लगे ही ना तो कहे रहन कि ना चालू करो तू। अरे। और ना जाने तो का हुआ तब गए? अरे, तो पीठ बहाई दीस दादा। जाओ। कवन मेर पुतला? तो हम कहे रहन कि बैठो, हम तनी मिठाई ले, पानी पिए के, तो तू अम्मा तू का घोचे घाचे अरे, हम लागे? कहे हमहू सीख ली, तै ना रहो कहूँ तो हम ही दबाए उबाए के ट्राई कर ली। एक काम करेगा, अपनी बगल में खड़ी हो तो। जाओ, बहुत मारे से मुड़वा हमार। और ना हाली से आ जाए, तब का हुआ? कहा भैया हमार वीडियो कॉल में बताई दिहिन। तोर भैया का बताई, मारिस मुड़वा। हाँ? ई कौन मेर पुतला? ई तो ससुर पुतला ना हुआ है। ई रुक जा भैया, रुक जा बाबू, कहाँ रहत हो? के हो तू? ई पुतला है, तू कहाँ गई हो आज? निहारिया नहीं आओ, के हो? ई बताओ हम्मे, ई के पुतला तू हम्मे बताई हो? और मरवो खवाई हो, मने के हो आर्यन ताको? के हो भैया? ई बोलत काहे ना? कहाँ रहत हो? कहाँ रहत हो? अरे, हम यहाँ पर पापा, सुनो, मारो ना, सुनो, हमार बात सुनो। हाँ, तो ई पुतला रहा, तभी आदमी कहाँ निकरिया हुआ? ये आदमी ना हुआ है। तब के हो, जानवर हो का? जब पुतला कौन मेर रहा था? अब मारे शुरू कर दे अभी आदमी। तू ना अभी तक नहीं जान पाए। पहले देख के सांस चलत है कि ना, पुतला कहाँ सांस चलत है, देखिए। जब बटन लाग है तब ओका मारे और पीटे, ओका अभी तू बटन जानते ही ना है, कुल चीज ही का है। पचुआ के पापा, पहले के दूध नहीं है, ई का पिसान उसान तू लगाए के हम पल्लवा तब्बे नहीं खोलत रही है। तू पल्लवा तब्बे नहीं खोलत, भाग, भाग, भाग। और तू का हम काल्हिन लइके जाब। तुम्हें ससुरऊ जौन भेज दिहन है ना, उनके घरे लइके जाब कि तोहार बिटिया कवन कारनामा करत ही। तू खुदे नहीं जान पाई कि का तू हमारे चोरे चोरे तू दूसरे घर में बैठावत हो। तोहार अब का बोलता, हमार तोहार निखुआ हो जाई। ठीक है, जाओ।